अरे दुलहिन रहई बेमार, निरहुआ, निरहुआ सटल रहे, दुलहिन रहई बेमार, निरहुआ सटल रहे, दुलहिन रहई हे भैया, हे भैया, हे भैया, कहाँ जात है? किस झड़वलिया में से निकलत है, झलकुटिया में से राजू? अरे यार, बस गरन गन्ना देखा यार, डेली लड़कियों सब गन्ना उन्ना तूरत ना, तो हम गरन देखा। हे, उनके फलाने के लड़कवा रहा है, कलिया पता है, ये बोझ गन्ना तूर के लेके गा। तबे तो यार, उ गन्नवे एगो वाला कटा बा, हम सोचेन का बा, फिर नीलगाय चरे बा। यार, सब तू रखौबे ना करते राजू, का बताई तू है। अरे यार, क्या सब यार, रजनीश भाई, तू आदमी ठीक ना है यार। अरे। अच्छा, ई बताओ, मलकिन वलकिन भले रहा? हाँ, सब ठीक ठाक है। मलकिन के कहियो यार, कुछ बनवाते राजू, पना वना, बरा वरा कुछ। बहुत दिन होइगा मलकिन के हाथ से ना खवाया तू। अरे चोरवाए यार। रहा था का उनका? नहीं, चोरवाए ना रे यार, बना था यार, अब का बतौबे करी अब। कहियो बलाए खा, ई कथा वथा सुने जाता का? कथा ना यार, गावत के आवत रहन, उहे गन्नवा देखे गए रहन कि इतना के तूर लेत है, यही में से डेली छह छह गन्ना निकला रहत है। यार सिंगर बनत है का, लेकिन गावत बढ़िया रहे, हम कही कि यार भाई गावत आवत है। गावत ना बतौबे अम्मा। अरे के बीमार रहता है, दुल्हन बीमारी है? बीमार ना यार, गाना आनी रहू कहीं। अच्छा, अच्छा। उहे गावत के आवत रहन एकदम राग माई से इसी तरह। चला कहियो कुछ खवाए दे, सुने तो है चैनलवा यार बड़ा सब्सक्राइबर होता है, बहुत फेमस होता है। फेमस का यार, देखा था केहू सपोर्ट ही ना करत बा हमार। काहे राजू, काहे ना सपोर्ट करता है? कहाँ सपोर्ट करता है? वीडियो बनाए केहू लाइक शेयर और कमेंट केहू करबे ना करत। ए भाई, चला भाई, हमहू भगवान से हाथ जोड़ के निवेदन करब भैया, हे भैया, जे जे इनके वीडियो देखा, सब जने इनका लाइक, कमेंट, इनका सब्सक्राइबर बढ़वाओ मालिक। ए भाई, का देखा था हमार रजनीश भाई है यार, रिसियाए जाते भैया, ए।